लुटावन भैया फोनवा किहिन और कहिन फूफा चले आयो, तो हम कहा कि काहे ना अइबै, और हम चल दिहन। बहुत नीक किहो, चला आयो। थोड़ी घड़ी पहिले आयो होइत तो लुटावन भैया का प्रयागराज जात और बस निकलत गाँव से हमहू देख लेइत। हियाँ से बैग उठाइन तब बस आवा तब कि फूफा आ जाते, उन्हों से भेंट मुलाकात हो जात, फूफा आ जाते, उन्हों से मिल लेइत। लेकिन अब का करें, बस वाले के जनते हो। इहै लुटावन भैया जब जब प्रयागराज नहाए जात हैं, दुइ चार दिन जौन उनका लागत है, उतना दिन हम हियाँ रहइ पाइत है। और बताओ, घर का सब हाल चाल ठीक है? सब ठीक है, कौनो दिक्कत नाहीं है। अब्बे बढ़िया से खाना बनइबे। हाँ, दाल, चाउर, पूड़ी, सब्जी, अपनो पूड़ी बनवा के ले गया है, लेकिन अब्बे हम थोड़े आटा साने धरे हन, अब्बे गरम गरम पूड़ी सेकब, बढ़िया खायो। आराम से बनाओ चुनाव, आराम से खाबे पीबे। अब तब आए ना, चार छह दिन रुक के और बढ़िया से सबसे हाल हवाल लइके पूरे गाँव सबसे मिलजुल के तब कहूँ जाबे। पालई बाबा, वाह रे बाबा वाह। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। ई उनका चैतराम के लड़कवा है, बड़वार होइगा। हाँ, उन्हीं लड़कवा है, चैतराम के पूत है। सब चीज में बड़ा होइ गए। हाँ, हर चीज में बड़ा है। मामला करें, बवाल करें, चोरी करें, चकारी करें। तू काहे नहीं गई बड़की अम्मा? तू इनका बुलावा खावा के ते रुक गई हो। बहुत बहाना लागत है ई लड़का। हमका लागत है दादा इनका घर रखावे खातिर बुला लिया था। का कहा तो घर रखावे आए, रिश्तेदार आए, तोरे दादा के फूफा। ए बाबा, ये बताओ, तू यहीं रहिए तो? हाँ भैया, हाँ, अब आयन है तो रुकबे। नहीं, नहीं, ठीक है, दादा के यहाँ ना है तो बढ़िया अपन घर देखो। हो जाओ घरे आई भाई, चैतराम भैया भेटाब, भेटाब, चैतराम भैया भेटाब, तो हजा महतारी भेटाब हम, हाँ, घरे आई भाई। खवाए पिया के इनका कहाँ पड़ोई हो बड़की अम्मा? कहाँ पहुड़ई हो? ओ हमारी कटाओ, तू सही का मतलब हम कहाँ पहुड़ई बा इनका? ए बाबा, एक बात जान लियो, ये ना पहुड़े हो। ये का कहा था बच्चा? ए बाबा, इनसे पूछो, यही बतावे, हम ना बताई भाई, है कहे कि, हाँ, हमरे है ना बात आए रहा तो ये बतावे लगे रहा, हम मालिक नहीं बनी था। तू बताओ बड़की अम्मा, बताओ। जहाँ हमेशा पहुड़े बैठे हैं, हुए पहुड़िया बैठे हैं, और कहाँ पहुड़िया? लो, अब ये बतावे नहीं चाहती है, देखो। ए बाबा, तू पूछो तो बतावे। का कहा था रे? बताई दे, बताई दे, बताओ बाबा, पूछो तो बताओ पहले। जहाँ हमरे जोगिस्ता होई, जहाँ हमार व्यवस्था होई, हुआँ पहुँड़ेबे बैठेबे। ए माँ पहुँड़ो ना बाबा, बड़की अम्मा बतावा नहीं चाहती। अब यार दादा, ई तो घबड़ुआए दिस। अगर खाए पी के तू कहे माँ लेटाई, अभी दो तीन दिन पहले मैं बीच खोपड़ा निकला रहा, हाँ। कहाँ, कहाँ? ई का कहा है तू का हैया पकड़ैया का देखो बरी काटा का। बीच खोपड़ा निकला है बहुत तगड़ा, और तीन चार ठो माँ नहा के नागिन नहात है। ये बताओ तो नहीं है, बताओ तो नहीं। ई का बात सही है बच्चा? आय। अरे आप फूफा एकरे कहे में ना परो, बस कुछ नहीं है, हाँ। बताओ, उतना खास नास बात है, दादा के फूफा है, तो उनका काहे छुपावत ही, उनसे तो बताई दियो। ए, चैतराम पूत, हमसे मुँह ना बनायो, एका जान लियो। ठीक है, ठीक है, तू उनके खवाए पियाए पहुड़ा दो, पहुड़ा दो, पहुड़ा दो, देख लियो, तोरे ऊपर रात का नाग नागिन ना कूदे तो कहो तू, तू तो भागी ना भैया पुरनिया हो। ए, का कहा था भैया? अरे बाप रे बाप। अरे ई डरवावत है फूफा, आज कुछ नहीं है दादा, ना बिस खोपड़ा निकला, ना बिस खोपड़ी, ना सांप, ना नाग, ना नागिन। आज हम भूसा धरा है और आज हम तोहार पलंगा बिछाए दिया है। फिर जान लियो बाबा, दूसर साल ना देखबो तू। हमका हियाँ पहुड़ाई दे बिहाय। हे बच्चा। अरे फूफा, यह क्या चक्कर बना पराओ? अपना तो प्रयाग नहाई चला गए। और हमका बलाइन कहीं फूफा चले आयो, और हम दादा आयल है, हमरो पूत परिवार है। इनके घर रखावा आया हो, पता चली तोहार घर खाली हो जाई। हाँ, एक जना कम हो जाए तोरा घर मामा से, और तू कम होबो। अरे फूफा, एकरे चक्कर में ना पड़ो, ए मरी कटो। अरे बड़की अम्मा, वाह, वाह, वाह। यह कराया और हाँ। ये तो अंदर पल्ला बंद के लिए है, और पल्ला बंद के ऐसा सोवत ही है। ओ बड़की अम्मा। या कह दिया कौन आज काटा खैया पकड़े तू का। तू पौड़ी रहवा और रात का इनका नाग नागिन ऐसा ही है। ये गुड़वारी बैठे है, गुड़वारी। अब ऐसे बैठ के खूब बतुआए। ये लड़का कहा था, कहा था नाग और नागिन। अब या दादा। और जब कहूँ, जब कहूँ तू कुछ के वैसे ऐसे हाथ गोड़ हलायो तो ट्यू, ट्यू। हम भैया ना लेटब, हम पहुड़ब ना बच्चा। हम पहुड़ब ना, हम पहिले जानत होइत तो दादा हम ना आई। वो तू का तो यू पकड़ो है। चले जाओ तू 28 से चैतराम बन। हे बच्चा, खाना पानी ना बनायो, हम पानी पत्ता पी लिहन है, अब हम रुकब ना। हाँ, अब सही बात किया, वो रुके हो ना, नहीं बहुत पछताबो। ना रुकब हे बच्चा, हम रुकबै ना। हाँ, हाँ। हम ना रुकब बच्चा। रुका, रुका, बैठा, एहमे नाहीं सोचा जात है, कुछू नाहीं है यही मेर। ए फूफा, अरे ए!